दशहरो के मेलवा बिहान ना देखे जाब? दशहरवा मेलवा देखे जाबे जौन। तब तो फिर ना जाबे। कुछ कुंवारो बाटी। तुरंत देखा, फट से गाड़ी स्टार्ट करे चलत ही हम। अब का करे, अब जात बाटे? हम असल में उनका से घुमा देब ना। अहो काका। और भैया आवा। और का हाल है? ठीक है भाई, तो जौन आटे रात में पानी लगा रहे, अंघाई लाग गई है। हाँ। कोई सर ऊपर से बालिक होत है, एक जने यहाँ से उनका घुमाई नहीं दिया। का बा, धनवा पे तो है, लेट है का? कुछ लेट है, करीबन 15-20 दिन लग गए अभी। कहा तही? हाँ। अबकी दशहरवा के नौटंकी देखा चलबे? यार भैया चली तो यार, एक जने यहाँ कौनो काम का है जन है ना, सारा दिन सारी रात हमहीं अटक के मरित है। अरे का दिक्कत यह है, घर में ताला मार दे है। मतलब ताला के बात नहीं ना। हाँ। का हुआ, तलवा गोहार न लगा, का हमहू जानते ही। और रही बात, सारा दिन तो हम अटक के मरित है। अच्छा। कौनो काम वो करबे नहीं करते। भाई नौटंकी नाच देखे के मतलब बाटे, सारी रात जागा, पूरी कहानी देखा। पूरी कहानी का यार? हाँ। जब थोड़ा नाचा भी बढ़िया, वह देख के लौट आवा जाए। अगर पूरी रात जागे का है, हाँ। 5 लीटर दूध के व्यवस्था कइले काका बस। सही? 5 लीटर दूध के व्यवस्था कइला, एक ही बढ़िया स्टोव लइला। अच्छा, अच्छा। और एक पतीला, एक ही केतली। तो यार भैया, तू तो गलत बतावता फिर। काहे? फिर चली सारी रात जागी हम फिर। का मतलब? अरे तो जगबे तो कहिए, कमहियो तो होइए। हाँ यार, ये तो सही कहा था फिर। अब देखा, बुढ़ऊ हरे नाच देखत रहत हैं, जब जान ला तनिक झुपकी आवे लागना है भैया, चाय एक ही दे। हाँ, हाँ, सही कहा, जुआ। कमाई बहुत तगड़ी होए। अब उसरे हमहू पिए के पाई जाए चाहिए। भाई, तोरे सथवा रहा तो पियउबे है ये। अरे पागल हा का यार, अगर तू साथे रहबे, मदद करबे तो फ्री तो आ चाय। अरे, हम मदद के मतलब ही ना हुआ कि हम चाय तू बनउबे, हम लइ जाब जगह जगह बांटा। पागल हा? का? अगर इतना कह देबे सथवा हमरे, हाँ। हेल्प करबे, हाँ। 100-50 तुहुक देब सारे का, और का होए? नाही काका, बेइज्जती होए यार, चार ठे में आदमी आए रहत है ना, जे देखिए कहीं है हो, ए वाह का देखा तो चाय बांटता है। अच्छा चला रहे तो कुछ तो हेल्प, मतलब हेल्प करबे। हाँ, जे ऐसे स्टोव उस्टोव ना जला पावत रहबा तो हम पंच मार देब। ठीक है, ठीक है। हाँ, तो फिर चलबे? देखा, अगर समय से आए रही है, तो भाई चला चलब, का करे, क्या ऐसी बात नहीं है। हाँ, उनका हाल जानते हैं। अब हाल का हो? अब का बताई, काल का भी बात सुना। हाँ। इतना पी लेहे रहन है। अच्छा, अच्छा। इतना पिए रहन है कि हो उन्हें घेर राव खेतवा में उल्टा रहन है। कलिया? हाँ, कलिया। आ हम जात रहे ना, हाँ। तो हमका पहचानते ना, हमका गरियावेला। अच्छा, रुको तो बताई उनका। अजुओ निकरी यहाँ, सुना? हाँ। अजुओ निकरी यहाँ, छटपटाए के गोरुआरी, कोयर पाती हम सब करे। हाँ। और भैंसी के दिन उ जो ना खाइस बेचारी। अब सही सही बताई काका, कहा कि ना चाहे भाई, का कहा तहाँ। का भा? तोहरे लौंडा का आदत बहुत होत गया है खराब। अरे यार भैया, उसी हमारा जीव उबियाई गया है, जान लिया। हाँ, जीव ना उबियाई गया है। हाँ। बहलवन खान हिया हुआ घूमत है, ओकरे बाद जौन 10, 20, 50 रहत ना तोरे जेबिया में, हम कला निकाल के लइया गुड़ाए। तू बात करता है, सुना? का? अबे परसों चौथ रोज हाँ। 300 रुपये रखे रहे, एको पैसे के पता नहीं लाग। अच्छा। ओ, स्टेशन से लौटे नहीं बाजार से, हाँ। एकदम तोल भा, लफत लुफत। हाँ। मारे दो चार तड़ाका, उहे कहा बा कि का मतलब पियाऊ के मारो नहीं यार। का है का? अरे उनके कंठ के जाबा न करे, कावा पावत ही हम मार खात ही। तो बेगर पे मारा ना, तब तो कंठ के पहुँचे। अब एक आध दिन गांजा बोइसने हम इनका हम। चला ठीक है, चला तो बताया है, हम तैयारी बनाए रहा, वैसे आओ बेगदा तोहका बुलावे। अरे तो हाँ, एकदम बुला ले, का करे क्या है? ठीक है। ठीक है, जा। गए यहाँ घूमे, ससुर नाती न जानी कब लौट के आई हैं। सारा काम हम करी, अटक के हम मरी। ना कतो दुआरे झाड़ू मारे। जब तक है तब तक खा ले, ना तो एक दिन। ना बाबू, बाहर दी। आई जाऊ। कहाँ गए रहो घूमे? कतौ ना करे, घरों ना आई का? आई क्यों, आई क्यों करते ना हुआ? अरे तू लड़ा ढकेल के आवत यहाँ घर की? लड़ा ढकेल ले गए रहू। दोपहरी में कौन काम रहन? साले नहीं के भैंसी कोर चलाओ, बाले भी सब काम ना बाटे। एकत कह सकत हैं, घरा का सोवत रहते तो कहीं। एकत बोले कहते हमार तेज नहीं आती। आइयो सुना पहले। का? सोमैया का करे गरियावत रहो? ऊ मजाक करत रहे। ये लफत रहू कहत यहाँ मजाक करत रहे हम। साले लइके। तनिको ना पी, तनिको ना। तनिको ना पी तू? हाँ। और जौन हुआँ पैंट में पैसा रखे रहे 300 रुपया, का होइ गयो? 30 रुपया? 300 रुपया, साले। उ बाबू ना हुआँ का रहे, हम जानत हुआ प्रतापगढ़ एक दिन ना, हाँ। तो भाड़ा लाग गा हो जाए किराया। भाड़ा लाग गा। अब वही दिन के बात या बतावत हन हमसे लौंडा आए केहू। ओका गरियौतो रहा, जौना खेत में ओलरी रहू ना। रुका, इनसे हम समय से मिलब तो बताओ। का वंशी बताऊबू? अलबी तलबी उसी छांटे वहाँ बताओ दिया, उनसे अबे मिलब तो हम बताऊबे। कहते बाबू? हाँ। 500 रुपये दे दे, बिहान मेला देखे जाएगा ना। ऊ के थक रे? दशहरो के मेलवा बिहान ना देखे जाब। दशहरवा के मेलवा देखे जाबू, जौन खा कमा के धरे रहा, उड़ा देबू, आया पैसा मांगे साले। तो का पैसा दे दी, चला पिया पाउच। मेला देखे जाए, पाउच पूछ न पिया। मेला ठेला नहीं, हम जितना के उतना सुने। हम ना, हम जाब मेला देखे तो। बिहान, पहले सुना, पाँच देव गाड़ भाई, बिहान है नौटंकी। समझा? हाँ, हाँ बाबू, चलब देखे संजोग, लेकिन पहले मेलवा देखे दिने हम जाब ना। अरे, नौटंकी देखे के नहीं ना। बिहान नौटंकी है, चला जाए उनके रघुवीर खियाँ से 5 लीटर दूध ले ले। हाँ, लाए ले, दूध, खीर उर बनाए के खाए तो चले होए ना। ये सारे, ये सर खराब होता सारे तो का, हम यो जान ले। जितना कही पहले उतना सुना। तो पूरा बताओ ना, एकदम आधा आधा बताओ थे। साले कब तक ले दिया बिचवाई में। तुम कहा था 5 लीटर दूध लेके आया था। 5 लीटर दूध ले चली आओ और सब व्यवस्था कर लू घरे। और एक पैकेट चाय ले लिहा, स्टोव, सिलेंडर लेके पहुंचा हुआ। का करब? हुआँ चाय बेचे का है? हम और आप साथे। ई अपने बस के काम ना हो पाए, अपनो कोनो इज्जत है गाँव, ठीक है ना? इज्जत या पी ले दारू तो का, उ इज्जत बहुत बड़ी दिखात है तो का साले नहीं के। तो का मारत है जानत हो, इतना बड़ा हो गई तो तब हो। हाँ, नहीं तो तू जो नटे, चूनी पे चढ़बू। बेटवा चूनी पे चढ़बे करत ही, का भाई जानत हो दूसर के बाइक चढ़ेगा? आगे न बोलत जात हतै। आगे ना बोलते बाबू, हमका 500 रुपये चाहिए बस। एक्को रुपया न देब अब। रुपया के बदली उठाओ भैया, खरौचा झोर के बहा देब वहीं तो का। जाते तेरे नाम उधार ले ले सेठ की। कहाँ जा लेबे तै? सेठ की दुकानिया पे। का सारे। ना ले, लेकिन मेलवा देखे के चाहे कुछ पैसवा। ओइसन जा सारा देखे। हम जितना देब उतना चुप्पे लग जेबी में धैले बस। हाँ तो ठीक है, लेकिन हमका जिन कहा कि चाय बेची का, का बेची का, हमरो इज्जत है गाँव, ठीक है ना, हम चाय वो ना बेचवा। अरे कौन इज्जत है तोरे पास, बता। अरे हुआँ देखा, जौन भौजी है रे, यहाँ नौटंकी देखत रहे गुड़ के अंदर, तो हंसिए ना हमका देख के, "ये वो चाय बेचत है ये ने।" ए, वो पिया को देख, पिया को तो है तू। जब तो के पूछे हुआँ। जब तोहिन पियाऊ हमका नाम दे देबे, तो गाँव वाले तो कहबे करी। नाही, तू जौनी में जात हो, ऐसे लौटत कोई सेफ बन के लौटत हो कि मिनिस्टर बनी रहा तू ना तू। चला ठीक है, कौन कमवा बतावा, कमवा कैली ना फिर। कमवा जौन बताई ओत्ता करया ध्यान से। दूध लेके चला आया बस। दूध लाके रख देबे सब चीज और बेचबे तू ही ना अपन जाई। तै ना रहबे? हम ना रहबे, काटे चेला पकड़ लेना नान के। चेला पकड़ ले हा। अब हम, का मतलब हम चेला पकड़ ली और संझा सवेरे आए के एक और मतलब जौन धरी बने खाए ले हुए। मतलब तो कही हो तरिया है ना? नाही, हुआँ नौटंकी के बात करते हैं, हियाँ तो हम जल्दी बनोबे करब खाना। हाँ, तो ज्यादा बाहर जिन करा, जितना का तो उतना काम करा बस तू। ओलरा जिन रा, उठ के बैठा। उठ के बैठ के। चला, हम कह रहे नहीं, एक भर्त मिलाओ, देखा लावा। अब मोबाइल दे भर्त मिलाओ देखे के। अरे, हम कहते का जरूरत यह भर्त मिलाओ देखे के? अब पहली बात तो हम तो हुआँ जायु न पाउब, वो अकेला चला तू टहरा, चार लौंडा देखे, हम हिली तो पुलिस डंडा मारे। नहीं, तू रहा दे, तू घरे रह, हम चली जब देख लेब। अच्छा, मतलब हम घरे रहब, तू जाबू भर्त मिला देख। हाँ, हम अकेले देख सकी था। बहुत दिमाग जिन लगावा, कतौ जाबो अब ना, हम बताई देत ही। हमरे सहेली हरे आवत हिन, ठीक बा, हम आउ जाबे। सहेली? हाँ। बियाह हो जाए ना? हाँ। तब तो फिर ना जाबे। कुछ कुंवारो बाटी। तू राम दे, देखा फट से गाड़ी स्टार्ट करे चलत ही हम। अब का करे, अब जात बाटे? हम असल में उनका से घुमा देब ना। करे? कावा? कावा करता है? कुछ ना है। माही मारे कंटा अपन के भाई कनवा लाल कई देबे। ससुर के नाती। का दगाई? कुछ ना दगाई, देखते ना काली नहीं, चौंकत है ऐसे। मूड खराब करके रख दे। अबे वो दिन गरिया रे का करे आया यहाँ? आए तनिक तो सी काम है। कौन काम है? पहले हमार बतिया खतम होए द्या, तो अपन काम बताया। अरे हमरो जरूरी ना है। तोसे ज्यादा हमार जरूरी बा। यार भाभी जिन बोला, हमसे हमार मैटर है। करे का बा यार? का बा यार, हैं? कबो यार? हम कहे है, तो का बा यार, करे आए हैं यार? तो का कही, अब वो बोलत तो है, मन के बिगड़ जी है। मारब कनबोजा लाल होई जी, बता देते ही। चली तैयार होई, फिर हम कि नाय। कतौ जाए होई के नाय बा। हम ले चली भौजी। तू शांत रहा, तू मारे रहा तनी के। अरे चली छोड़ ये है ना। रुपयो तो तू दे देबे ना, देंगे तो नहीं। ना हो, रुपयो भी ना महुआ है। 500 रुपये लागे, हम छोड़ देते। हम कहते हैं यहाँ से निकल ले, निकल रहा, उठा ले लाठी, तोड़ तार डाऊ, हम बता देते। हम पहले का मुँह सुना। का? तब बतला ला, दू जना में चली जाते। हाँ, बहुत सही टाइम पे आई गई बे, भाई हमका जाए पर छोड़ा। टाइम पे ना भाई, कनवा लालो करब ता, का हमरा उस बतावत रहे कि हम पी के इतने तो उल्टे रहे। का हम बतावत रहे, जौन हमका गरियावत रहे, वो बतावत रहे। अरे यार, तो हम मजाक में गरियावत रहे ना यार। एक बात मजाक हो तो से, हैं? तो? आज करा मजाक, आज बैठा ही। आज ना करब मजाक ना। तो काहे ना करबे? अरे, तनिक मूड बना रहा था, तो हिसाब से मजाक करे में मजा आवत हलक। मूड बना रहा तो, मूड बना रहा तो नहीं, बाप के अपने जाके गरियावा करा, एक बता देता ही, नहीं कनवा खटाई कई देब हम। अच्छा, चला ठीक है यार, झगड़ा छोड़ा, वो 500 रुपये दे देते हैं। 500? काहे दे दी तोका 500? अरे, कल मेलवा में लागे ना यार खर्चा। अरे, मेलवा में खर्चा लागे तो हमरे पैसा के बदौलत जाबा मेला देखे। उधार लेता ही। एको कटी चवन्नी ना दे। मेलवा में मिला पार्टी हम करे थे। हाँ, मेला में मिला एक आध पट्टा टिकिया तोका खवा दिए बस। टिकिया ना ऊ। का? फिर पिए के बात करता है ससुर के नाती तू, फिर पिए के बात करता। खड़ा रहा बताई।